दे दे तू, बहुत जो भूख लाग है। खाइ लेहू, सझवा के बहिनी। अरे बहिनी, एतनी को भूखन मरत बाटी, सझवा के देबू तू बहिनी? अरे। हैं? एतनी जोर भूख लाग है बहिनी, हमसे डोलात ना है, तनिको डोलात ना है बहिनी। हैं, बड़ी जोर भूख लाग है, तनी बहिनी दे दे तू ने। का लेबू बूढ़ा? हाँ, बड़ी जोर भूख लाग है बहिनी। चली आवत हू, हमने कटते ना माँगे, भगोना एक तक के लेके चल। अरे मोरी बहिनी, ना ढेर, दुइये रोटी दे दे। नाही, हमरे दुइये रोटी ना, लेके हट के जा, भगोना उठाई तार भगोना फेंक दे। अरे मोरी माई रे, अरे बहिनी, हमरे एतनी जोर भूख लाग रही बहिनी, आशा लगा अब संझा होइ गई, अब केकरे घरे खाना धरा है? आशा लगा के चली रही। आशा लगा के चली। सबेरे आए हो। पलवार है बहिनी, के जाने धरे हुइहैं तो मिल जाई काकरो। कुल हौदी सौदी में नाइ के हो, बर्तन धरे माजे के। हाँ, का बहिनी, हौदी सौदी में नाइ के धरे दू, हौदी में नाइ दू बहिनी, बस मनई के ना दू बहिनी। अरे, जब तू अगवे आल होतू तब ना। कैसन तोहर करेजा बा बहिनी, मनई का करी, हमार करेजा एतनी बड़ी ख। हाँ, मनई ना खाए, गोरू खाए जाए बहिनी। जितने बड़ी हो नहीं, उतने बड़ा करेजा हो। हाँ, एतनी बुजड़ी भूख लाग रही, हम कहे चल थे न ढेर दिहे ते काके रोटी दिहे, तब तानी से पानी सानी एको कवर ना रोटी के तू बात कर। हाँ, पानी सानी पी ले। अरे बहिनी, ना बोनवा दियो तू, तखे नुनवा ढक दियो तू, तो पानी पी लियो खाए। आ थई नुनो ना हा। अरे मोरी माई, का भेलिए दे दा पी ले। हाँ? तनका से भेलिए दे दे तू, पानी पी ले। दे दा। हैं? कहूँ बूढ़ा चश्मा लगाए के बैठी हू, भेलिए दे दा, भेली धरे हो, ऊख बोआवे ना करत, भेली माँगत हई। अरे हमारी मोरी माई रे, कैसन बाटी बहिनी? चल तू बहन कतो ऊख तहाँ बोआ, ओही डोकी लेके चला माँग लियो, तब वो डब्बा खाड़ हो जाई। अरे बहिनी, ओननो ये नहीं कि ना झिनझिन नहीं है बहिनी। हाँ। कह दी है, ओननो कहिए आयु करे बदे ना खाए बदे आए हो। देखा तो रोटी ना देते हैं, झिनझिनावत है, तू आ हो। अब बहिन ना, अब ना मिली बहनिया, अब धीरे धीरे, धीरे धीरे बुढ़ौती आवत है। बुढ़ौती आवत है, आसरा लगाए कि आए हैं कि चल थे ना ढेर दिहे तो काक रोटी मिल जाए। हाँ, मिली। तवन एको रोटी ना मिले। ओना खुद झिनझिनावत है, रोटी देत है। तब बहिनी, हटा बहिनी, झिनझिनावत है। का झिनझिनावत है उ लोगन? कुकुरे के मनई नोच के फेंक देत है बहिनी। हाँ, कुकुर बिलार खाई जाए। हाँ, कुकुरे बिलार के नोच के फेंक देत है। का बिल्कुल गोरू चौवन के ना दिया, बटोर बटार के धई दिया। अरे गोरू खाए न गोरू खा, हमरे पेटे में जात बा। अरे बहिनिया, मरी का इन्हन पोंछ है, बहुत मरी है। हाँ? हाँ, इतनी मरी है। एतनी किलमी सही बाटू बहिनी तू सभी। हाँ। छोटकी कहाँ गई हो? कत्तो देखात ना, के जना ओकरे दया लगत है, देबै करे का कवर। हाँ? छोटकी दुल्हनिया बहिन भीतरा होई, लखमन के लखे से तो ढुक गई होई। हाँ, अरे बहिनी, ऐसन करत जाथिन ये सभी बहिनी, मनई दुआरे में ते सभी ढुकत जाथिन। हाँ, कि मांगी है, अरे खाए बदे। बहिनी। कैसन है ई बूढ़ा डोकी डोका लेके बैठी है? अरे बहिनी, एक कवर हमें, हाँ, तनी भूख लाग बहिनी, एक आठ रोटी ओटी दे तू तनी। चुप रहा तू, देखत हऊ हमरे खुदे ना हटत बाटे, 52 ठे भूत बाटे, तब से तू चली आऊ इतना बड़ा भगोना लेके मांगा। अरे बहिनी, ना ढेर दे तू, एक ठे रोटिये दे तू, नुनवा दे, तनी खाए पानी पी ले। आ तोहरे ना हो का खाए के? नहीं, कुल पतोहिए मार मार भगा दी। अरे, तीन तीन ठे तोहरे पतोय बाटिन, तोहे भगाए दीन, आज कौनो दिहिन ना खाए के। गजब पतोय झगड़ा बाटिन। करे है, ना देते, कहतिन तो जो आज जहाँ मांगा खा। अरे बाप रे। ए अम्मा हो, ई हमरे घरा बैठी रहा, एतनी बेला ना दे गोरू चौक जौन बचा रहा, हवा हमार दीदी गइन बर्तन और खाली आधी रोटी बचिल हो जानू, और वो माजे बैठिल है, कहीं ना हमें कि धरे रहा, आवत है हम चटनी रोटी खाब। एक तो भैंसी से खुदे बाइन बड़ी, 60 किलो खाइन जानू। आज गए रहिन बाजारे, ओजन नपवाए काइन 60 किलो। अब एक दिन गए रहिन 55 किलो के रहिन। ले। तब जब भीतर एतनी मोट मोट रोटी खात हईन, तो और बढ़ न जइही। अरे बहिनी। हाँ, का जाना तो काम करो ने, 500 का लिट पोई के धाई देवा। अरे अम्मा चुप रह तू। देखत हऊ ओतना खुदे खाए के गदही। आई नहीं है मांगे, हम खुदे बाजारे गए रहे, खाए ना रहे हैं। ये तने रोटी बचा बाटे, चटनी खाए ले। आई गई तब से के तब के भगोना लेके मांगे, इन्हें हम देबे। हमरे भूख खुदे लगा रहा। तब से कहीं न कहत है, दे तू कुछ खाए भी दे। जैसे लगत है खट खटे नहीं भी दे रखत है। कहो हे दीदी। का हो? तू ये बैठ गयो खाए बा, अम्मा बेचारा आइल रहीन, भूखाल हईन, मांगत रहीन है। दे हम ना खाई? अरे का तउआ थउ, एक बेला ना खाबू त ना चले, तनी मोट खुदे बाटू। दुबराई जाब तब? दुबराई जाबू तब। हाथी के शरीर लेके उठ बैठ पउते ना। कैसन हाथी? डॉक्टर अबे माने गऊ है। मने करे। हाँ, तब ना मानत हऊ, खाए चाहे चली जात हऊ। करी का? डॉक्टर ना कमो करी, जानत है जवन कमो हो ओतने करा। बूढ़ा बेचारा मांगत रही, भुखान है तो दे ना काम हो। कबो घमेला लेके चली, कबो खोरी लेके चली, कबो भगोना लेके चली। अब का करबू, अब मनई जवन गरीब इतना दुखिया आए जाए दुआरे तो खियाए देत मनई, इतना बाहर ना जात हो। देवे के नाम जिन लू, बता देते। जा भरा, का करबू, भरत ना है तो दाए। आई नहीं है, मया देखावे बहू। उ बुढ़िया का करब, अब बुढ़िया खाली घरे घरे घूम के बस, "हे बहिनी, तनी रोटी हो दे दे तू, हे बहिनी, तनी यही हो दे दे तू।" दिन भर जैसे लागत कहथिन भेली दे दा, भेली। ऊख जरिया होबे ना कर, लिलगाय रड़े कुल खाए के धई देथिन, एना भेली मांगे। खरीद खरीद सब लियाए, एक दुई ढोका मनई पानी सानी पिए भी देते, चली यही एक जनी ढकना लगाए बैठिन, कहथिन दे दे तूने, कहीं दे दे। आ दू बहिनी तक मुट्ठी सरसइये दे दे, तनी हो भली होली होत है, तनी बुकवा सुकवा लगवाई। कोहा बूढ़ा तू बुकवा लगइबू, जब पतोहियन तोहार खाना ना देत हईं, तो तोहार बुकवा कैसे मली हैं? ना लगी है बहिनी के चिरौरी मिनता करम नहीं, अपने हथवा तनी की घस घुस ले। दा लियावत हई, दा। सरसई दवाल है, अब लेके आवत हई। हाँ, दे। सरसइये दे, भला ना खाए दे सब तो। गइयो। बेचारा आई के खाना मांगत रही है, ना खाना बाटे है। सरसई होली आई गई हो, कैसे नहकारी तो दवाई के रहा है, कैसे नहकारी के नाही न देबे। दे देत है बुको, अब की लगाई हूँ। कहाँ मार बरियार भगोना बाटे, ये छोटा ही तो बाटे, ये भगोना दे दी थे। हाँ। एक डढ़िया आई जाए, ऐसा सरसइयो ना नगद रही है, कौने जमाने से तेल मोल खाई जात बाटे। दे दे इतना। हला अम्मा, हला। ये सब जोन्हरी तराई के जोन्हरी। त बुकउआ बुढ़उआ तनी लगाई दूँ। बुढ़ऊ की? हाँ। ए बहिनी, बुढ़ऊ का।